मने तोहरे तनको शरम नाई आवत है, लाज शरम कुल घुअर घार के पी गई हियो। का भवा आखिर, काहे खातिर एतना तू बिधुआत हियो भौजी? मने एतना नाई देखत ही कि चार ठो मजूर वहाँ खेते में लाग हैं, गन्ना छीलत हैं, और तू सूत के वही बेड पे टेंगरी पसारे, उहे दिनौ रात मर्दे से बतुआत ही, दिनौ रात मर्दे से बतुआत ही। मने देखो ले हाल, एतना कुल काम फैलावा है, इहो नाई कहत ही कि कम से कम तनी भर भौजैया क हथवा बटाई ली, हथवा बटावे के नाई जानत ही, उहे बतुआत ही लइके रूम में। अरे जब ऐसन रहा तो छोड़ के मर्दा अवही के नाई चाही, का करे मर्दा छोड़ के चली आए रहिउ? लेकिन भौजी, आज तो तू बहुत देखाए दिहू। जब पहिले पहिल हम आए ने, 3-4 दिन तक बहुत स्वागत किहू, बहुत स्वागत किहू। कचौड़ी, पकौड़ी, पूड़ी, फुलौरी कुल बनावत गई। कौनो चीज में ऐसा नाई भवा कि आज कमी कई दियो। ऐसन लागत रहा कि हमार माई नदिया महकी आई गई ही फिर से। लेकिन फिर आज हम जान पाएन कि नाही, हमार माई नाई हुए, भौजी हुए तो भौजिन घत रही हैं, माई नाई होई जइहें कि माई होई जाए। अरे तो तू 4 महीना से आए के टिकान डारे बैठी हू बोरिया बिस्तर लइके, तो केतना के तोहार खातिर भाव करी? अरे जेतना करे लायक होत है, मेहमान 4 दिन के होत हैं, 4 महीना के नाई होत हैं कि 4 महीना के हुए। तू 4 महीना तक बैठ के खावो तो हम तोहार स्वागत करब, चलब तेल मालिश करब। तेल मालिश करावे खातिर मुँहौ चाही, वैसे नाई कराए पइबो कि वैसे कराए लेबो, ठीक है? और जाओ अपने भैया के साथे खेते गन्ना छीले खातिर। भौजी, आज हमार माई नाई ही, तो चाहे जवन तू हमसे कराए लियो, चाहे गोबर पानी कराए लियो, चाहे कंडा लकड़ी कराए लियो, चाहे गन्ना छिलवा लियो, चाहे मजूरी करवाए लियो, आज कुल करे के लिए हम तैयार हैं, ठीक है? आज जब मर्दा छोड़ के आए हन, तो कुल करे के लिए हम तैयार होइ गए, हमें कुल मंजूर है। ऐसा न सोचो कि नाई मंजूर हुई। तो हम उहे कहित हन, जाओ मजूरी करो, मजूरी कइ लिहो, ओकरे बाद में अपन धोती खरीद लिहो, पहिर लिहो, पहिर के चली जायो, कोछा भूजक चाउर खरीद लिहो। हमरे घर में चाउर दाल नाई है कि हम तुम्हें चाउर दाल कोछा भूजक दई के पठाई, ठीक है? जैसे आई हो लुगरी लइके, वैसे लुगरी लइके चली जायो। जब माई रही तब बहुत शान गुमान रहा, ओकरे बाद शान गुमान नाई है एतना, केतना शान गुमान कइके अइबो और रहबो तब ता फेरबो। बहुत नीक नाई है कि बहुत नीक है। अगर एतना नीके होतिउ तो लुगरी लइके वहाँ से नैहरे नाई भगती 4 दिन के बीचे में, कि 4 दिना बीता है, वहीं चली लुगरिया लइके फिर नैहरवा पहुँच जाई। और तुहें नाई मालूम है कि कैसे हमन के जिंदगी जी जात है, कैसे नाई जिया जात है। तुहूँ के मालूम है, न चार पैसा कमाए तो का पता चली मुँह में जूठ नाई लागी कि मुँह में जूठ लाग जाए। और वहाँ से तुहूँ चल दिया थी लुगरी लइके। तो भाई ऐसन है कि अपन मजूरी कइ लियो, अपन साड़ी खरीद लिहो, पहिर के चली जायो, ठीक है? हे भौजी, भौजी हुआ भौजिन रहबो, लेकिन कब्बो माई बने के सोचो, केहू के माई तुहू बनबो, ठीक है? आज हमार माई नाई ही तो हमें एतना तू दुख दियत हियो, आखिर नाई देबो कुछ चौरा, नाई देबो एक ठो धोतिया, तो वैसे उहे जो धोतिया पहिर के आया हन, उहे पहिर के नाई जाए पाइब। अगर तुहें एतना इज्जतिये खौफ हुअत, तो तू लुगरी लइके नैहरे नाई भगती रोजै, कि नैहरे रोजै आइके बैठो। ठीक है, आपन घर सभे बसावे के कोशिश करत है, कहूँ हम ही भर नाई करीथन कि हम ही भर करी। नीक करम कइके गयू नहीं रहा, अगर कइके गई होतिउ तो ठिकाना नाई मिलत नैहरे, जरूर ठिकाना मिलत। अगर अपने भैया खिया नाई मिलत तो जरूर से चाची चाचा के लड़का होते, उनके घर में ठिकाना मिलत। लेकिन नीक करम नाई किहे हो कि नीक करम कइ लेबो ठिकाना होइ जाई। ठीक है, अब ज्यादा ना बोलो, अपन जब तक खाए पी लियो और पहिर ओढ़ के चली जायो, अपन कमाई लिहो मजूरी कई के। बाप रे बाप, जानित नाई हन हम, बियहवा बैठा रहा हमार, कैसन गत करत रहियो। उहे चौदहवा बन के यहर पंचायत वहर पंचायत करत रहियो। अब आज जब मर्दे घरे पहुँच गई, तब एक ठो अरहवा घुसकावे के ना कहा। मर्द साया खींच के दिए तब पहिरबो, मर्द बार बांध दिए, मर्द लाली लिपस्टिक लगाए दिए, यही खातिर बियाह किहिस रहा। खाली देखे में गलवे भर सुन्नर है और नाई। जैसे गलवा सुन्नर राखे रही वैसे कमवो सुन्नर राखे के चाही, कि कमवा नाई सुन्नर राखे के जानत हियो। तब वहाँ से चलो भैया भौजी के लगे, लुगरी उठाए लो, पहुँच जाओ नैहरे। जब तक ही हमरे लगा तब तक तू सही से रहो, ठीक है? और नहीं तो अपन लुगरी उठाए ले जाओ अपने घरे। हमरे घरे गुजारिश नाई है कि हमरे घरे गुजारिश हुए। इतना चाउर दाल नाई है, इतना हमार मर्द नाई कमात है कि इतना कमात हुए। अपनो खर्चा पटई, मर्दो खर्चा पटई, तोहरो खर्चा पटई, ठीक है? मने देखवले हाल, नैहरे में रही तो यही मेर के जबान चलावत रही जैसे कैंची चलत रहा कचर कचर। अब आज बड़ी दुख लागत है। लेकिन भौजी तू बहुत बोलत हियो। आज हम अपने घरा से आए हन लुगरिया लइके तो तोहरे बहुत आवे लाग, बहुत तू मजा लिए लागियो। देखब कब बनाई जाबो तू नैहरे। तब जब सुन पाइब तो वैसे हमहू मजा लियबे आइ के यहीं। अरे तो कहूँ तोहरे घत कई के नाई ना जाबे कि लुगरी उठाई लेबे, चल दियबे नैहरे। देखियो बहिनी लोग, नैहरे में तो नीक करम किहिन नाई, ससुरारी में पहुँची तो उहै हाल करे लागी। अब आज घरी आइ के नैहरे के दाना तूरत ही, नैहरे के दाना सूट नाई करी। बुरा ना माने बहिनी लोग, अगर कॉमेडी अच्छा लागी तो कमेंट में जरूर बतायो। नैहरे में वही मेर के करत रही, इनके घरे, वनके घरे, यह मोहल्ला, वह मोहल्ला, यह चौराहा, वह चौराहा, ऐसे घूमत रही। अब आज ससुरारी पहुँच गई, जब एक ठो गिलास धोवे के परा तो सभे याद आइ गए। तो वहाँ से का किहिन, लुगरी लइ लिहिन, बगले दबाइ के, ओकरे बाद में चल दिहिन नैहरे। न किराया लागे के, न भाड़ा लागे के। जब मर्द से बोलते नाहीं ही, सास ससुर से बोलते नाहीं ही, तो के किराया भाड़ा दइ दी? केहू दिए वाला है? रही तब्बो कहि दिहे, हइये नाहीं है। देखो बहिनी, एक मरतबा और कहित हन, खाइ लियो खनवा निकार दिहा हन और जाओ अपने घरे, ठीक है? नहीं तो अगर आइ के तोहार मर्द कुछ बोलिस हमें उल्टा सीधा, तो हम भाई बर्दाश्त नाहीं करब कि बर्दाश्त कइ लेबे। बहिनी लोग, तोहरे सभे गुस्सायो ना कि गुस्साइ जाई। कमेंट में जरूर कुछ बतायो कि कैसन लाग।